हे जीजा, जीजा, चलो खनवा खाइ लियो, परसे है, नाहीं तो सेराइ जाई। अरे तनी सेराइ देहो सढ़ुआइन, जरते थोड़ी लील लेब। अरे ठीक है, परसे है, तू धरो, हम अउते है हथवा गोड़वा धोई के। अच्छा सढ़ुआइन, ई बताओ, का बनाए हउ आज? अरे जीजा, हम नाई बनाएन है, वनही दीदी बनाई है। अरे सढ़ुआइन, आज इतना दिन बाद घरे अइलो रही, तो सब्जिया तो तुहीं के बनावे के रहा। तोहरे हथवा क खनवा बहुत टेस्टी लागल है। फुरे कहत हो जीजा, सही में? मजाक तो नाई करत हो ना? अरे मजाक नाई करत हई हो सढ़ुआइन, फुरे कहत हई। एक दाईं जब हम ससुरारी गए रहन, जौन पनीरिया के सब्जिया तू बनाए रहू, अरे हमें इतना गजब लाग रहा, इतना गजब लाग रहा, जान लो उंगरिया तक चाट लिहे रहन वैसन सब्जी। लेकिन काव कही तुहसे, आज तक नसीब नाई भय खाए के। अरे thank you जीजा, thank you. अच्छा जीजा, चलो खा लियो खनवा, ना तो अब दीदी बोले लगिहैं। कहाँ गइन बहिनी तोर जीजा? रहिन नाई का ओसरवा में? आवत हिन दीदी, कहिन हाथ गोड़ धोए के आवत है, चलो तोहरे लोग। ला हो सढ़ुआइन, खावा जाए। यह देखो तोहरे दीदी मोबाइल में चपकी रहत ही। अरे मोटको, ये काव बनाए हू सब्जी रोटी? पनिहा घस सब्जी बाय। अरे दाल चावल नाय बनाए पा रहे हो, कुछ सलाद वलाद काट दिए होतिउ। रिश्तेदार रोज अइहैं का अपने घरे? मोटकी, यह देखो भाई मोबाइल में चिपकी है मोटासी भैंसिया। का हुआ, मार चिल्लात हो? खनवा परस के धरे ही, खाते हो नहीं? अब तोहरे मुँह में डार दी। हमरे हाथ में मोबाइल का देख लीहैं कि इनका भाषण शुरू हुई जात है। अपना तो वह लोकल सोकल चाइनीज फोन लिहे हुई हैं, और हमारे एप्पल का मोबाइल देख के इन्हें जलन हुआ था, जलन। जैसे देखे मोबाइल में कुछ देखा दिबा, इनके जैसे खुजली शुरू हुई जाल है, चिल्लाब शुरू कर दिया ना। देखत हो भैया, हम यका समझावत है प्यार से, और ये हमरे ही ऊपर चढ़े जात बा। यह देखो जमाना। मोटासो, कहित है ज्यादा दिमाग ना खराब करो हमार, और ना तो मार जूतन अब तोहर मुहा मोबाइलिया कुल फोड़ डारब। अरे जीजा रहा दियो, ना झूठा झगड़ा करो, खा लो जाओ। अरे सढ़ुआइन, तोहरे नाते शांत है ना, ना तो अब्बा इनका तो कुल निकारी लीत करामाती। हे देख बहिनी, हे देख, ई सड़िया नीक लागत है, एक ऑर्डर कइ दी, देख तो बहिनी, देख तोहूँ पसंद कइ ले तो। हाँ हाँ दीदी, बहुत सुंदर है, ललका वाला दीदी, ललका वाला कितना नीक लागत है दीदी। अरे भैया का बताई, ई सरवा जब से ऑनलाइन के विध होई गए बाय, तब से मेहरारून के और मन बढ़ी गए। मोबाइल में साड़ी देख लीहैं, कपड़ा देख लीहैं, पर्स देख लीहैं, और ऑर्डर कइ दीहैं। और जेब हमरे लोग का खाली हुई, रुपया दियो खाली यानी के लोग का बस, कि लाग पहुँचा बा, चलो रुपया दइ के लइ लो। अरे साला ई बवाले घर होई गए बाय। अरे भाई हम खाई और निकरी ना तो इन्हन दिमाग चाट लीहैं। अरे ई का हुआ रे मोटकी? अरे कहाँ का हुआ, सब्जी रोटी बनाए ही, आलू गोभी की सब्जी बनाएन, लेकिन तनी भर पनिया ज्यादा हुई गए, तो हम अब रहाई दी थे, तनी रसेदारे रहे, कि 1 घंटा तक ओका सुखावे और गैस आपन खराब करे। अरे ये आलू गोभी की सब्जी हुए कि चौरे के धौनाहर जैसे लागत बा? अब बताओ, दुइ ठो मेहमानो आइन अपने घरे और तू आलू गोभी की सब्जी एकदम पनिहा बना के धई दियो, इनाई कि दाल चावल रोटी सब्जी कुल बनाई। रुक जा, रह जा, रह जा मोटको, अब तोहार मोबाइल के भूत हम छुड़ावत हई। मोबाइल लइके हाथ में कुचुर कुचुर करा करबू, शॉर्ट वीडियो देखा करबू, लेकिन ई ना है खाना सही ध्यान से बनाए ली। ध्यान रही मोबाइल में तो पानी ज्यादा हो ही जाई। खाली लाग घोरी के धई दिहे हैं, रह जाओ तुहाँ बतावत हई। अरे माई हो, अरे बहिनी बचा रे, बचा रे, चुलबुलवा के दादा मार दिहिन हम्मे। अरे आज तोहरे मोबाइल के भूत छोड़ाई डारब। भैया, आप लोग का अगर वीडियो अच्छा लागो तो वीडियो को लाइक कर दियो और चैनल को सब्सक्राइब कर दियो भैया, भुलायो ना भैया। हाँ हाँ भैया, करिया करिया बटन होई, सब्सक्राइब लिखा होई, दबाई दियो, ओका उज्जर कइ दियो दबाई के।